सजना है मुझे सजना के लिए। का सजना बिदे सजम, सजना त हमार जीव वाले हैं। ई मम्मियो काम धाम नाइन का, दिना भर फोन चापे रहत हिन डका। गुस्सा ही आवत है, मेकअप नाई कराई देत हिन। हेलो, हाँ ठीक अही। त भूखी थई, मरि जाई क्या दमादे बिना तोहरे? बड़ा दमाद दमाद करत हू, बड़ा नगद हन। रची नगद होतन त पता नाहीं का करतू। एक त भूजा हन, नकोला नाहीं, तबहू दमाद दमाद करत हू। हाँ त झौहाब न का? जिनगी त हमार जार दिहू तू कलूटू के संगे बियाह कइके। इतनी नगद करे नैहरे में हमरे के नाहीं केहू रहा, चमचमात रहे। हाँ, बान्हि दीन पैसा के चक्कर में। पैसा लइके चाटी, नोट खाई, जहाँ जाई त वहीं बेइज्जती होत उनका लइके। हमें देखा और उन्हें देखा। आइ गयन, ला, हला ला बतिया, फूली हऊ दमादे बिदा। ला, तोहार सासू माँ, लइ ले। हेलो। हाँ मम्मी। नाही, पिसान उसान लगाए भई है न, बाहर जात है, शर्ट वर्ट पहिने थे। पहिने थे ही एक। द, कैसन भड़कावत हमरे मम्मी के तू? हम कहे बताए दे, पोतत हूँ मैं। पोतत हूँ। तोहरे के नहीं रही क्या बानर यस? अनिहार में खड़ा हो जाही, दिखाबे न करी। हेलो। हम सब प्रोफेशनल मनई है, तोहे क्या पता? अरे त रुपयवा लइके चटबै क्या? गाँव भरे के बतावा, हमार मसेदू कोयला झोंकत है, तोहार दमाद कोयला झोंकत है, सबके बता दी सरकारी नौकरी करत, ट्रेने में ड्राइवर है झूठै। ई नाई कहत हइन ट्रेने में जवन धुआं उड़त है, वही के पीछे मुँह लगाए खड़ा रहत है। बड़ी आई है, सबके झूठै अफवाह फैलाए दे है, ट्रेने के ड्राइवर हन। हाँ, बड़ी आइन है। दिन भर में 10 दाँय थोबड़ा देखत हन, अउर देखै लाए होतन त पता नहीं का करतन। हमें लागत बदरी में छेद कइ देतन। रखबू पूजे के बा भाई। पूजे के बा। इन्हें का पूजी? पूजब ना, अब ये जोरिया ना निकली बा, छते पे देख काए है। अब 9 बजे निकल जाए तब पूजब इन्हें। आज एस पूजब इन्हें गोर कइ देब। हम जाता ही फेशियल कराए का आए। हाँ, जा कराई आवा। अउर कह दिहे अपन थोबड़ा तोहार बदल दे, एकदम रंग दे। अउर उजर का शर्ट दे हई, छते पहिन के आइ जा, हम अगोरत रहब, जा। फेशियल कराए लेब डायमंड वाला। हाँ, डायमंड वाला कराए लिहे, चाहे गोल्ड वाला, जा। तब तक तू पिसान उसान लगाए ले। हाँ, हम लगावत हई। जात हई। जा। अउर कह दिहे रगड़ रगड़ ब्लीचो मार दा, टैन कुल निकल जाए। हाँ। ठीक बा मम्मी, फोन तू ना इतना झोंका जिन करा, रखा। ना झउहा, अब जाता ही गोड़ चाट ले दमादे के तोहरे, बस गोड़वा गिर जाता ही उनकरे। हाँ, जाता हन फेशियल करावे। उ आपन थोबड़ा रंगवाई के आया, कह दिहे रंग दे, चूना मार दे उजर का। जौने फोटो वोटो ले रहे सिकत का बा। ऐसे बियाह भवा बा ना, हमार एकदम कर्मा ही फूटी है बाबा। सब आस पड़ोसी लोग इतना निक निक दुल्हा पाए हइन, चोंडा है बत का भवा? रचिक चोंडा बा, गोर त बा, इनका कलूटू की नैया। मुँह उम्बार, हाथ उम्बार, मूड़ उम्बार एक जउआ। अब चलत ही पूजा करे जात ही, अगोरब छते पे, अब कन्नी के अब उनकर थोबड़ा रंगाए, तब वही का करे गोर होई। यही आस पड़ोस वहाँ कहीं फोटो भेजा, फोटो भेजा। हम लपलपात ही कि नहीं आए। रची हाइलाइटरवा कम होई का? मार लेई त। कहाँ गए ब्रशा? त अपन थोड़ा रगड़ चक्कन कुल हेरवाए देते ना, ये उम्मीद बा। मैसेज कइ देई, जल्दी से ऊपर आ जाना। सरकारी नौकरी करत हन, कोयला झोंकत हन, कौने काम का बाई रुपया पैसा? थोबड़ा ही नाई नगद बता। इनकर काऊ कही अब। अरे यार, कितनी मस्त लागत है, फोटो लगाए के स्टेटस लगाए दी, पड़ोसन अड़ोसन सब ब्लास्ट हो जाए। आ लग गया। कितना मस्त हम आई। फोन आई है। जरा था इनने। हेलो, का हो? अबे कहाँ तैयार भई रहे? अबे त खाली रचिक फाउंडेशन लगाए रहे, अबे आधा मेकअप बचा बा। अबे पूजे ना, अजोरिया अबे ना निकली बा। सैया हमार गहन फेशियल करावे ने। जानत हू ना, माई हमार बियह दिहिन है, पैसा त खूब बा, देखत हू, एक फोन से बतियात ही, एक आईफोन या लेहे हई, सोना चानी लादे हई, कुली क दिक्कत नाहीं यार। इहे बे करिए के बाना रेसान। अब हाँ उनकरे संगे फोटो खींचब, देखाबे न करिहीं, ओ कहाँ बायन। तब करवा माई से यही मनाउब, गोर हो जाए बस, और कुछ नाहीं। चला तोहूँ आपन फोटो भेजू न। हाँ, हमहू भेज देब, लेकिन सुना, केहू से बताऊ जिन हमार सैया है नो। स्टेटस खाली अपनइ लगाउब, ओन्हई क्रॉप कइ देब न। अगोरी लेई, देखी कब आवत हन। हाँ। अरे जाए देबू की? अरे माई। कुछ नाई, कुछ नाई बहिनी, रखत। पूजा अब हमें। पूजा तही के तोहे कह रहा करिए काबर पहिन लेके? का है? जैसन तू है वैसे कपड़ा पहिन ले है, अनियारे में देखाता है। ये देखा बोलू जिन, 3000 के सेट हो। 3000 के सेट हो, आग लगा जाए, हर जगह पैसवे नाय कामे अउतै, समझा? उ जवन हम उजरका धई के आए रहे, काहे उ नाय पहिने? उजरका गंदा हो जात, धोवे के थमही के परत। धोवे के तोहन का बात, धोवे के परत। अब पकड़ पकड़ बतियाई भवत, हाथ चलनी झन्ना उठावे, और हवा उगा हन जहाँ भगवान देखे, और मऊ ठीक बा। देखे। ऐसे तू करिए काबर पहिन के चला आया है, बनारस मोहल्ला, कौने ओरी तू फेशियल कराए है, नाई समझ में आवत हमरे। अरे जब हम वैसे है तो कितना फेशियल कराई? करेस तो सरवा 400-500 रुपये ले लेस। अपना गन फेशियल कराए लेन, मेहरारू के नाई करवाए दिहन। मेहरारू हमार वैसे ही चमकत है। तो मेहरारू का फेशियल करा चमकत दी? तोरे करतबुआ पे। बिये दिन बूढ़ा हमार, अपने मइये गरियाउब हम बिये दिन जवन। तोहार नोटिया लइका अचार ना उब का? ये देखा, ज्यादा बोलू जिन। और आज तो है ने सोने के लाकेट लिया ये। लिया हो बस सोने के लाकेट, का करी? अब हम पाई जाबू धई लेबू, कहबू राजा और तौल के लिया होता बड़ा हर। धई त लेबे करत, लेकिन ई कौने ओरी फेशियल करे बेसी बढ़िया देहे होता, हम रगड़ दे होइत। उ रगड़े से 13 घंटा कनी क्या मशीन लगाए लाए गों करे से पता न का उ ससुर करे ना। कनवा गोरो कई देहेस, लेकिन मुँहा नाय गोर करेस। अबे धोए नाय है वही है ना, ब्लीच लगाए रहा। तब हाँ धोए लेबे त करब सही हो पूजा जाए। है देखा, हम फोटो वोटो खींचे लागब ना, तू आजा जिन सरक जा जा। काहे ना आए? सब देख के ताना मरिहैं, इनका दुल्हा देखा। इनकर दुल्हा देखा, 1 लाख कमाई थ महीनवा को नाय देखत केहू का? वही पे त सब मरत रहिन। तोहसी एक से एक लड़की का बताई, अब करवा चौथ न रहा होता आज तो बताइत। एक से एक लड़की पतील पतील स्लिम स्लिम। माइयो हमार मोट खाथी इस बांध दिन कहे बेटवा ऐसे ना आई ऐसे। जाता करियऊ। बाबू हमार कहे बहुत नगद खेरे है राजू, तू सरकारी नौकरी में है, वो हमें से खियाए पियाए तोहार रखे। माई क्या? हमार माई करिए काबर हेर दिहिन, अब जरत ही ही। तोहार माई क्या? तोहरे माई के लोझा जब जाई थे, लग जाई थे, तो हेर न देही हमें। मगन हो जही दमाद आएगी, सड़ा हवा। दमाद तो भाई या। या जिनकर 3-3 ढकेल दे हजार बाबा शर्ट ना। पहनी थे, 2500 साड़ी पहने हऊ। ज्यादा बोलू जिन। ढकेल दे बाबा ना, अनियारे में केहू हेरू न पाए तो, जान ले, बड़ा आया है। अच्छा चला पूज ला हमें। पूज देत ही। दियवन देखबू कि चलनिये में? जहाँ कहा देख लेई। भूखी है, हमें तो बड़ा शंका लागता। दिन भर चापे हो चाँद के आगे धब्बा काम करत है एकदम। बड़ा आया है। दिन भर भूखी न रही होबू तू, कुछ न कुछ चापे होबू। इतनी टाइम देखावा हला ला करता हूँ। शीशा ला, मुँह देखा अपन। या, क्या बात है, हीरो तो लागत है, देख तू कहीं ने। और तू देखा, तोहरे मुँह पे लिखा बा अनपढ़ गंवार जाहिल, हमरे मुँह पे देखा, तोसे ज्यादा ही पढ़े लिखे है। त हमार कौनो गलती बा का? ट्रेनिंग में कोयला न झोंकत रहा होइत, ऐसन होइत? ऐसन। बाबू हमार लगाए देन, 18 ही साल के रहे, तबे से ट्रेनिंग में कोयला झोंकत है। जा झोंका। झोंकी का, कुल मुँह पे मारत है जब चलत है, भोक, भोक। त ऐसन होई गे। तू कोयला झोंकत है, हमार जिंदगी झोंकाई गे तोहरे संगे। छोड़ा कुल, अब दिए बाती धराई। हला पकड़ा। अब एक ट्रेन अपडेट होत है ना, अब के जान हमें कोयला न झोंके के पड़े। एसी वाले में रहा करा, तू गोराए जाबा, ला पकड़ा। एसी वाले में कहत हूँ, ऐसन इंजन बाटे ने, हमें बेलचा से उठाए उठाए 5-5 मिनट कोयला झोंके के पड़ता है। और जब जब कोयला झोंकब, ओकर जितना धुआं निकले, कुल हमरे मुँहे पे सीधा आवत है। हमका जिन बताओ, ला पकड़ा, पूजा करी, आवा चला। ए, तो बैठे बैठे पूजा करबू का? धराए ले दिए बा। धराए ले। हाँ। चंदन उंदन, मिठाई उठाई सजाए बाटू। कुल सजाए है। एक दान धराऊ। तोहे देख दिए वो ना धरत, चुप रह तू। हमें देख के ना धरता? इतना धुआं कई दहू तू। धई त लेहेस, जय माई जी। लियो तू न हम तोहे देख ले। ऐसे ही देख ले तू का झन्ना में देखबू, हमें लागत है चलनिये में देखाबे न करम। ला अच्छा पकड़ा, खड़ी हुआ। पहले तो उठा, ला पकड़ा। उठा। जब कुल हमहीं पकड़ ले, तू का करबू? पकड़ा। अरे गिरे न। गिरे ना। चल, का होत पहले? का भा? कहाँ गया? ऐसा मनोमय तो बाही या। दिखाता ही नहीं है। ढंग से देखा, दियवा हमरे ओरी घुमाई दे ना। तो फिर से देख। फिर से देखा। सीधा हमें देखू और केहू देखू जिन अगले बगले। सीधा हमें देखू, सीधा देखा, देखा। मेरे संग। दिखात है? रुक जा, रुक जा, रुक जा, बत्ती बारत है। तू हेराई। हमरे मुँह का अपने बारा। अरे अपने बारे है, हाँ, उल्टा होई। अब दिखाता है। देख ला। मनाई लिहू माई। मुँहे भरे मुँहे दतवाई दिखाता। करवा माई से का मनैबू? यही तो है, गोर होई जा तू। करियंडा भुजंड भा है। ये क्या कहता है यार, तू तोहार समझ ना आवत, ऐसे बोलत हो। तोहे गिफ्ट लिया है, निचवा चलबू देब। हमें पियाओ पनिया। तोहे का पियोबे? पहले हमें पियोबे, तोहे पी लेबा, आग ले तो यही बिना तू भूखी रहो। तू भूखा आया का? भूखा आया का? पियावा। पहले मनई के पिया जाए, पहले अपने पी ले। पियावा। ला, ढकोसा। पी ले, पी ले। चल, हमार ड्यूटी के टाइम होइ गए, हमें जाए सवेरे ड्यूटी जाए। ड्यूटी जाए तेल ले, पहले जा फोटो खींचे, चला। चला, चला, आवा, चली फोटो खींचे। हमारा अकेले लेके जा खींचे। तोहार अकेले लेके? चला, खड़ी हुआ। खींचे। सही आवता? का भा? तू कहाँ नहीं चला आया हुआ है ना? चला, हम देखा थोड़ी नहीं ओमन, तू ऐसे खड़ी रह खाली बस। आवत हत कायदे से आवा ना, एक तो इतना करिए काबर है, कहाँ कहाँ से घुसर जाता है कोपचे में से ना, नियारे में दिखाता ही नहीं है। हमार नसीब जरिए रही जौन तोहसे बियाह होइ गया। करवा चौथ इन्हें बिना है लंबी उम्र बिदा। देवी माई खाली इन्हें तू गोर कइ दे बस, इन्हें गोर कइ दे। ये मानबू? क्या और पैसा कमाई? पैसवा लइके तुम का करबा? का करबा पैसवा? तोहे खुश रख। जा फोटो खींचे। अब फिर जाई फोटो खींचे। हला फोन आई बला, फोन आई बला। नैहरे से? हाँ, भौजी हैं का तो है। भौजी? हाँ भौजी। अच्छा, फोटो हमार भेजत है भौजी। हे, संगा हमरो भेज दा। भौजी, 3000 सेट ले, तनी देखा कैसन लागत है। मार दे भाच्चा सब ना त हट जाए नहीं तो यहीं से। भौजी, ठीक बा, अपन भेजत है, इनका हटाई भेजब। अरे, एक ओरी हमरो भेज दे तू, ना ऐसे हंसत रही। अच्छा, चला, नहुक भेज देत है, केहुक भेजू जिन जानू, हमार बेइज्जती होए। हाँ। मम्मी जीव जार दिहिन, भौजी तू आए हो, तू नगद के हेर तू। अब इनका देख के का करी, अनिहारे में देखाता ही नाहीं रहे ने। हाँ, रखा भेजत है, जुड़ाई गे करवा चौथ भूख रही के। हमरो भेज दा। तोहार का करे भेजम? जा उहीं रेलवे के नौकरी करेला, उहीं भेज द अपने सर जी के। जाते ही कोयला जोकर। कोयला जोकर। अपना तो जेका देखा बस सब कहे परी यस मेहरारू इतने नीक नागिन एस बा। चला, बड़ी नागिन एस बा, बाय। जा बाय। तो हेलो गाइज, कैसा लगा वीडियो, बताओ आगे आप। आप लोग बताना कमेंट करके, जेकरे जेकरे करीबा दुल्हन यार अपमान जिन करू, एडजस्ट कर लू हूँ। हाँ यार। काला है तो क्या हुआ, दिल वाला दिल वाला है। तो गाइज, ये सब खाली वीडियो आपको दिखाने के लिए है कि ऐसा होता है। के लिए था। जी गाइज, अपने पति से आप लोग प्यार करिए, जैसे कि मैं अपने पत्नी से भी करता हूँ, ये भी मेरे से बहुत प्यार करती है। और किहू करिया आदमी के दिल के ठेस पहुँचाऊ हमार मकसद ना रहा, बस एंटरटेनमेंट पर्पज के लिए रहा। तो आप सब बुरा न मनिही। करवा चौथ का हार्दिक शुभकामनाएं फिर से। भैया, चैनल को सब्सक्राइब कर दे। वीडियो के लाइक हे, हे, हमरा चैनल को नाम बताई दे। मार देब कलूटू न भाग जाबा। हे यार, एक हमरो चैनल बाटे, बताई दे यार। जाए न बताई, अच्छा मिले बाद में हम सब, बाय बाय। बताई दे तू ना।